दे दे 3000। ले, दे, दे, दे। ऐसे तैसे भैया नहीं करो पहले। हाँ। पैरा हेरी थे, पैरा कहूँ ना बताइयो। पैरा मने हम अपन अभी धाने ढोए थे, तुम्हें पैरा कहाँ दे देई हो? अरे, बुढ़वा तो हमें कुछ गड़बड़ लागत है। हाँ? अकेले धान ढोर ढोर मरा जाइत है। बाप का तो हमरे कुछ देखाते ही नाहीं है। देखात ना है, देखाए ना पर यहाँ है बही में। अपना खाए लेत है खटिया पर, खटिया का अंगिरा अंगिरा तुरत है। दिमाग खराब करे रहत है। का बताई हाल, असस बाप कोई ना दे भगवान। हाँ, धान ढोर ढोर मरा जाइत है और देखाए ना परत है। हे दयू महाराज, कि कौनो फूंक दे धनवा में जई जात तब ठीक आत सारे का। खाए के सबे राजा होइ जाते। का करी, डर के मारे कुछ बोले नाहीं पाई थे सारे का। का बताई हे भगवान, बाप दियो लेकिन हमें कोई ना दियो दादा। हाँ, अरे दादा, धान तो हम कचाए गए हो, जानो हमरे सब ठेका पट्टा खाए हन, हमरे में पेट है, बाकी कोई पेट नहीं है ना। मनई। ए भाई, हे। का हो? कहाँ रहत है भैया, तू के हो? हम के होई? हाँ, हाँ, हाँ। बड़ा चूतिया इंसान है हो। अरे, अरे, हम ही पूछत है के हो? सुनो पहले। हाँ। पैरा हेरी थे, पैरा कहूँ ना बताइयो। पैरा मने हम अपन अभी धाने ढोए थे, तुम्हें पैरा कहाँ दे देई हो? जान नहीं पावत हो। धान ढोवत हो कि? अरे हाँ, अपन अभी धान ढोई थे हो, पैरा वैरा हमरे लेके ना है कुछ। जा यार, दिमाग ना खराब करो, हमारे घर से वैसे दिमाग खराब है। अरे, देखो सुनो। हाँ। सबेरन को एक जने कहे ना कि बलुहा पा पैरा है। हाँ। तो बलुहा पा गएन, अब बलुहा पूरा छान डान, बलुहा पैरा नाहीं पाएन। तब? फिर एक जने मिले रहा, तो वो कहेन जा, चला जाओ डबरे में हन पैरा पाई जाबो। हाँ। तो वह डबरे में चलत हन, आगे तो डबरा है। हाँ भैया, आगे डाबर है, जा, जा। आए? हाँ भैया, जा, तू कहूँ जा यार, तू कहाँ चला था तू? हमें परेशान ना करो भाई, हम तो अपने बाप से हार रहन, अब तू दिमाग ना खराब करा यार, अकेले महाराज। तो बताए दे, पैरवा कहूँ बतैबो? कहाँ तोरे गोड़े गिर परी भैया, लेकिन चला जा यार, दिमाग हमार ना खराब करो भैया। जा यार, अरे रिसियात का है, समझत ना है बात। बड़ा चूतिया इंसान है हो। हाँ? का कहा चाहत हो तू? अरे हमें पैरा के काम है, समझो बात। अरे हम तुका कई चक्कर बताई हो कि हम अपन धान ढोए थे पैरा, हम का जानी पैरा कहाँ है? जाओ अपन हेरो पैरा, तुहे गरज है, हमें गरज है पैरा के, जाओ। ओहो, हम अनजान हन हियाँ, हम का नहीं जान पेबे, बताई दे कोई के हो। वही डबरे में जाओ यार, हेरो, जा। हाँ। हम नहीं जानते पैरा वैरा कुछ, जाओ। अपन डाबर हेरो, दिमाग खराब करे हैं। एक तो घर से हम और जूझा हैं, यहाँ और आए हैं, दिमाग खराब करे हैं हमार। हाँ? और जब सतुआरी मिल जात हैं एक से एक जने, तब का बताई हाल भैया। अरे सुन ले भैया, काहे ना, मने, ई मेर मनई तू का बेकार लागत। जा यार, अपन काम कर, बताई जाओ। अरे हम तो चले जाबे, हाँ, लेकिन जा यार, हम कहा तुमका कुछ जानकारी वानकारी हो पैरक बारे? हमें भैया कुछ ना जानकारी है, तू जा बताए यार, दिमाग ना खराब करो हमारा। ओहो, फिर रिसियात हो, समझन ना हो बात का। ऐसे ऐसे चला जाए, डाबर आपन हेरे हो जाओ। हाँ। हाँ, जाओ निकलो, बताई फटे दिन। तब ना बताई बा। हाँ, मैं ना जानी थे पैरा वैरा, जाओ निकलो वैसे ही बताई। ये आदमी है कि घनचक्कर है यार, इतना रिसियात है बात बात पर। जा यार, जा, हमारा दिमाग ना खराब करो, तो हमारा सुबह से मूड गरम है यार, अब कहूँ उल्टा सीधा कह दिया भाई, तो मुँह बनाए चला जाबो, अनजान मनई हो यार, का दिमाग खराब करे हो, जाओ बताई। तब ना बताइबो? नहीं, नहीं, तू जाओ बताई। जाइत है भैया, जाओ। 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 हाँ, एक तो दिमाग सारे मनई देख के तू गरमात। नहीं, नहीं, तू जाओ बताई यार, दिमाग खराब करे हो। चलिए हम अपन धान ढोई कि नहीं, हम पैरा चले हेरी सारे कहीं, हैं? दिमाग खराब करे रहत हैं। लेकिन तो यार, यार दिमाग है कि तोरे लगे। गजुआ धर के पैरा है, बेच दे उन्हीं के गजुआ धर जान पइहैं तो देखा जाई। अरे भैया हे, अरे सुनो हो, सुनो, अरे, अरे सुनो, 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 अरे, अरे गाड़ी खड़ी करो, बताई। का भा भैया? खड़ी करो, खड़ी करो, हम दिखाई थे तुम्हें पैरा। का भा? पैरा है हो, भुलाए गा रहा हो। रुको रहो, गाड़ी सही कइ दी। सही कइ दो। हाँ। चलो पैरा तुम्हें दिखाई। कहाँ? भुलाए गा रहा हो। कहाँ? हाँ, है हमारे पैरा, जा। पैरा है तोरे? हमारे पैरा है, लेकिन भैया देखो, हाँ। महंगा लागी पैरा है तब, लेकिन महंगा लागी। चलो पैरा तुम्हें दिखाई थे हम। कहाँ है? पैरा चलाओ, तुम्हारे साथे चलाओ, आवा चलो। पैरा आएगा। हाँ, यार, पैरा है कौन चीज हो, उतना पैरा हेरत हो तू? अरे, का बताई, एक ठो पड़िया लाइन है, और ओकरे बाद में जीव कचाएगा, सारे कहन, और अपने कुछ है ही नहीं पैरा पूती, और हम तब का करी, अब तो ऐसे ते मिल जाई हेरे। दलिद्दर है, हाँ। ओ, वाह लियो, दलिद्दर है का? या देख लो पैरा। हाँ। देख लो। या देख लो पैरा, अरे देख लो भैया, पैरा तना साफ ना, पैरा तो कहाँ सफा है। हाँ, तब देखो पैरा का कहा पैरा तहार सफा है। हाँ, देख लियो। पैरा तहार है ठीक। अरे तो पैरा दवायन है भैया, एका दवायन है हम। हाँ, हाँ। देख लो पैरा। पैरा। बूसी अब देखाई, बूसी कितना गजब का निकरा है बूसी। बूसी निकसा है? हाँ, बूसी, मने बूसिया ले जाए हो, बूसिया लिहा जाए, जा, हाँ। बूसी हम का करबे? अच्छा। देखो बूसी, देखो। हाँ। देखो बूसी। ना, ना, है, है, सही कहा। हाँ, चलो, एक बात करो। हाँ, तो दाम कौड़ी बताओ। कबड्डी ठुका लो, मेहरारू खत्ती लाली लिपस्टिक लावे भरे खोई जाई, वही मांगत ही, बई नैहरिया जाई, रुपया हम ही नोचत, बाप तो देई ना। गजोधर के कोई है ना, ना आगे ना, ना पीछे, पगहा ससुरो के रे, 1.5 महीना से परा है खेते में यहाँ। ये रहे यहीं है, हम आपन बेच बाच गायब हो जाबे, अब नैहरिया कहाँ पइहैं? पता नहीं कौने गाँव मनई हुए। चलो मौका देख, चौका तो मार दो, सुनो पहले। हाँ, हाँ। कै रुपया का है? ई? रुपया बताओ पहले। अंदाज कुछ लगाओ। अब अंदाज हम का लगाई, तहार धन होए तू बोलो। दे दे 10,000 रुपया। 10,000 रुपया? हाँ। अरे 10,000 रुपया, तहार दिमाग खराब है, तन पैरा के 10,000 मांगत हो। 10,000? हाँ, उचित दाम मांगो, कुछ उचित दाम मांगो। यार, कबो पैरा बेचबे नहीं करें तो उसे कतना दाम बताई देई कि तो कम बताई दी तो सस्ता हुई जाई। का करत हो? करीती है, हाँ। 10,000 रुपया लेबे भैया, या के हम 10,000। 10,000 कहीं ना पैबो। तब कै रुपया लेबो? उचित भर मांगो। तब तू देबो कै रुपया? हम? हाँ। हम 2,000 रुपया देब। 2,000 रुपया? हाँ, हम अब सुनो। हाँ। अब वहीं परम चौथ रोज खरीदन, अतने पैरा 1,500 के। हाँ। हाँ, 2,000 रुपया देबे ज्यादा से। देखो, देखो, ना तहार वाली, ना हमार वाली। ई टाली भर पैरा ना है। टाली भर पैरा ना है? हाँ। अरे अल्लाह, हम तुम्हें ट्रालर लदवाई दिया, काम आ दिया भाई हो। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। सही कहा था। सुनो, हाँ। ना तहार वाले, हमार 3,000 रुपया दे दो। 3,000 रुपया ना हो। तब रहाई दो भैया हमें। सुन ले, सुन ले। हाँ। रिसियात का है? पैरा तोरा सफा है। हाँ। पैरा के दाम तोरे हम देबे। हाँ। हाँ, तू कहा हम एक काम को 2,500 रुपया देब। नहीं, नहीं, हम 3,000 रुपया लेब भाई। वो हो। मैं ले खोले ना जा, निकरो फुटको ऐसी। वो हो। फुटा, फुटा, फटे दे निकरो यार। का करी, तो मानत नहीं 3,000 में। ला रुपया दो, फटे दे नहीं, पैरा भराओ लेके जाओ यहाँ से। 3,000 का दे दे। हाँ, चलो, ठीक है, दे दो। सुनो पहले। हाँ। 3,000 तोका दे तो देबे। हाँ। लेकिन पैरा करके अगर धान वान परा होई, हाँ। तो ना पैबो, सब हम लेबे। हाँ। भाई, तू खेतवा वो बबुसिया सब उठाए ले जाओ यार, हम सारे कमन का। चलो ठीक है, 3,000 तोका हाँ, दीत है। 3,000 भैया हमें दियो तो। दीत है, दीत है। करेंसी ना है। दीत। अरे वाह, ले, करेंसी बैंक के लेके आना है। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 दुन्ना। 10 दुन्ना। 200, ओ, 20। 10 दुन्ना 20। हाँ। दहाइयम 2,000। दहाइयम 2,000। हाँ। पढ़े लिखे कम है ना? सुनो पहले। हाँ। 2,000 होइगा। और 2,000 होइगा, 2,200 होइगा, 2,400 होइगा, 2,600 होइगा, 2,800 होइगा, 3,000 होइगा। लेव, 3,000 तू धरो या का। गिन लिए हम हो, गिन लिए भैया। गन लियो, गन लियो, गनती कर लियो, गनती हाँ, कर लियो। गिन ले। हाँ, गनती कर लियो। 1, 2, 3, नहीं, नहीं, ये मैं ना जान पाई। 2, 400, 600, 800, 1,000, 1,200, 1,200, फिर 1,400। चलो, हुआ भाई करी यार। पैसा पूरा है। कमन हमारे हाँ, बाप के ठीक जात है यार। ठीक है, ठीक है। तब आप सुनो, लगा लो, हाँ। हम जौन है, हाँ। असल में हम टाली के बात कर आए रहे हैं। अरे, अब भरा हाँ। ले जा तो हम जाए थे अपने घरे, ठीक है, तू भरा हाँ, ले हम एक तो समकियाई दी, बादी में अब्बे आई भरा। हाँ, बोझिया ले तो लिख मन कहा है तो। ना, ना, बोझिया ना भाई, समकियाई दी। अच्छा, हमारे बाले मियाँ, अब धक्का सहाइन ढपाली, फ्री के मार लिया 3,000 रुपया, गजोधर आपन निपटी है इनसे ससुरा उठे थी। धक्का तो गजोधर के लाई, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता जा, चलिए हम पल चली भाग। ये 1.5 महीना पूरा तो खेत में पड़ा रहा, चली देखी कोई उठाए न लइगा हो यार, कुछ समझे में ना आवत है, कुछ गाड़ी मोटर मिलता ही नहीं रहा। चली थे आज ट्रैक्टर पायन है तो ले आई। आई, आई, कवन हो दादा खेतवा में, चली देखी तो। ये, अरे ई का करत हो यार? के हो भैया? क्या हुआ? हाँ। तुम क्या हुआ? अरे हम पैरा खरीदेन है। पैरा खरीदे हो? हाँ। पैरा खरीदे हो? हाँ, काहे, कौन बात? मुँह से बोलता पछवाड़ा से। पछवाड़ा? हाँ। तो मने मुँह से सभे बोले थे, पछवाड़ा से क्या बोले थे? तो तोरे दादा के पैरवा होय? पैरा खरीदेन है। खरीदे हो? हाँ। खरीदे हो? 3,000 रुपया लगायन है। अरे यार, तू के बेचा है यह का? अब बेचा है जे के खेत हो, खेत मालिक बेचिस यार। खेत मालिक बेचिस, खेत मालिक तो हम होई। तू हो? हाँ, खेत मालिक एक हम होई। तो हम धनवा हम बोए रहेन, अब काटेन हम, दवायन हम, हाँ। खेतवा हमार होय तो पैरवा कोई दोसर बेच दिया। 3,000 रुपये पैरा लीन, एक ठो आदमी अब बेच के गए। 3,000? तो? तो चाहे जवन तू लियो हो, और ऐसे चला जाओ अब। का? चला जाओ ऐसे। 3000 लगा। मार देबे ना। हाँ। तार हड्डी गोड़ी टूट जाए, तार आँती निकाल माला पहन लेबे। अच्छा। और एक तमाचा में तो तारी अँखिया है ना, हाँ। टप देनी गिर जाए भुइमा। जाने रहो गोली खेलब वहाँ से, अतरा खतरनाक हम हन। अब 3000 रुपया लगान है, ऐसे छोड़ देबे? तो 3000 जाओ तो कुआँ का बहाय दो, नदी में बहाय दो यार, तो हम का करी? तो ई तार पुइरवा हो कि बेचा है, ते का होए? अरे यार, हम करो, चार ठो ट्रैक्टर वाला हम भरवावे। और? बवाल ना करो। काहे मारत हो? हैं? अरे रात भर मार दे तो तू गिर जाबो, लेकिन पहले तो ई बताओ। हाँ। ई पैरा के बेचा, कवन मेर रहा, ओका जाना चिन्हत हो कुछ? हाँ, हाँ? जानित है, जानित। क्या एक ठो छोट डील का रहा, गोरहर गोरहर। हैं? लौंडा टाइप का है। अरे यार, तो गोरहर गोरहर यार, छोट डील के हमरे पूरा गौवा वही मेर बसा है यार। हाँ। धान ढोवत है जुइना लिहा। धान? हाँ, धान ढोवत है। तो वह गबदुआ तो ना हो यार, हमरे बगलिया धनवा ढोवत है, कटा है वह के। अरे छोट डील का है रहा, थोड़ा एक दाढ़ी वाढ़ी है, तो दाढ़ी वाढ़ी। बड़वा आगे लटका रहा हाँ, 3000 रुपया दे के वही लिहन है। 3000? तब, अब तू फदिल्ला के जोन हमार कॉलर पकड़त हो। तो 3000 का लिहो है, हाँ। लेकिन अब एमन मा का एक पूरा तोहे ले ना जाए ई का है? ई पूरा हमार हो, खेत हमार हो। अच्छा। बाप दादा का हमार बपंसी हिया है। अरे थोड़ा एक का दूर गाँव रहे। 3000वा लगाई दे, हम रिपोर्ट कर देते हैं, जान। तो रिपोर्ट ना तो जब झपोट कर दे, ऐसे हमें ना ले देख है। हाँ। जे खतौलिया जुड़ता चट दे देखाई साहेब कहिया, हाँ। तो उन्हों कहिया तू चार लाठी परी। हाँ। ये जाने रहे हो। हाँ। चाहे जौन करबो, हाँ। लेकिन पूरा ई लाइसेंस लाई ना जाए दे भाई। अच्छा, अच्छा, बिल्कुल अच्छा। पक्का है, अच्छा। या, नहीं, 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 ए, ए, या, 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 दुआ में दादा। या। मामला बना है तेरे। हाँ? या नहीं हुए। नहीं हुए? या नहीं हुए। तो हो? हाँ, हाँ। 3000 कौन हुए रे? 3000 अब तुका दिन पैरा तुमसे लीन की ना है? 3000? हाँ। चूतिया, हम अपने जिंदगी में आखिन 3000 नहीं दे। बहुत कम है, 3000 है। मैंने 200-200 गिने ना। अब तू परेशान ना हो, तोहरा बस लाठी से मार के खेदब ऐसे। अरे, ई का कहा था? हाँ। तो गजोधर, ई चूतिया है यार। ये हम, अच्छा बताओ, अपने जिंदगी में देखो, मैं हम तक कई महीना से चिल्लाती। सही। नहीं हरे जाए के। हाँ। ये का 200-200 के नोट 3000 गिन के दिन है। या, मामला तो ठिकान है, आए? इन्हें भगाओ, ससुर। कौनो मेर मार खेदो साहब कहीं है। 15-15 में है। सुनो, तू कह दो, हम पोया उठाओ, ना तो इन्हें भगाओ। का सलाह करता है? सलाह ना करे था, ई ऐसा, ई एकदम बहुत महाभक्त है। हाँ। ई झूठ ना बोली, अगर वही रूप में आई जाए तो। हाँ। ई पूरा ई बेचिस नहीं है। हाँ। मैं तो हमसे कहा धान बांध है, तो लेकिन तो रुको 2 मिनट। हाँ। और तुम्हें पूरा ऐसी से उठावे ना देब, और ऐसी से तू बोल हो, बोल हो ना तो 3000 रुपया हमार। तो का 3000 तू जैसे दिया हुआ, तैसे यार तूने हमार मुंह लफार यार, वैसे 1.5 महीना बाद पूरा खरी ले आए हैं, बप्पा हुआ यार, लाठी मारी नहीं तब आए हैं, और तू मुंह खाए ले तो हमारा वैसे जातो कि नहीं? दे दे 3000 हमार। दे दे, 3000। दे दे 3000। ले, अरे दादा। अरे, ऐसे तो ऐसी भैया नहीं कर दू, आओ, आओ, क्या पर दू, आओ, आओ, हम मार के दो, आओ। अरे रुक तेरी ऐसी तैसी मैं है, आया दलाली का है। आओ, आओ तो कि ना भाग जाओ ससुर हो। तो चाहे आओ, चाहे आओ, ऐसी बताई अब। ऐसी आओ। आए हम ससुर हो कहीं, हाँ? तो कतरा चल है, मुर्गा हलाल करियो। हाँ, 3000 चाप दिया। 3000? 3000। अब लाओ, 1500 दियो। सुनो पहले। हाँ। खेपहिवा ना जान पाऊ, वही पैरा होई खेपहिवा। अरे, वो तो जानते हैं यार, वही का 1500 तू पकड़ो। अरे, ऐसा, ऐसा मुर्गा तू ऐसे बैठा रहा करो अपने दादा के सड़की पे यहाँ। हाँ। ऐसे में बन जाए दुई चार मुर्गा ऐसे और हलाल हो जाए। 3000 छापा जो तो 1500 तहार, हाँ, लाओ। और 1500 हमार। हाँ, ए, ला, हमें 1400 दियो यार, कौनो दिक्कत नहीं। हाँ, लियो। लेकिन चाय पानी पियाई दियो, मन बचा है। मेहररुआ हमार अब्बे जाई नहीं है रे। नहीं है रे? हाँ। तो कौनो दिक्कत ना, अब हाँ, ठीक है। अब खेपही आई है, यहाँ पर पूरा लदा लदा। जा, चलो, हमार लोग के बन रही है, माल काट दे। चलो ना, सब मुर्गा हलाल होत है, ससुर। पूरा 1.5 महीना हो गया है, ना उठाए पाएन है। और घरे ठना रहा कुछ काम काज, ब्याह गौन ठना रहत है सारे के यहाँ, तो एक एक डेढ़ डेढ़ महीना कामे का लेट हो जात है, टाइम में नहीं दई मिलत है। देख ली पूरा कस है। अरे, पुरवा तो हम्मे कुछ गड़बड़ लागत है। हाँ? पुरवा भैया जानो, एक दुई बोझ कौनो चोराए लइगा। हैं? कौनो जानो समकियो तो रहा, यह जुइना उइना परा है। जुइना उइना कौन लगाइस? चली ट्रैक्टर ले आई यही लागे। अब आज संझा का एका लाद ली, नहीं तो यक्का पूरा हियाँ पइबो ना तू खेपई हियाँ। जान गन। चलो ट्रैक्टर लाई, आज दिन तो लाद ले जाब ई पूरा सारा।